ई महीना में खर्चा भेजिहा कि ना भेजिहा हमरे लगे, ई बताओ पहिले। अरे यार, चमेली के महतारी, कैसे बात करतू? तुमका खर्चा कैसे भेज दई? हैं? घर का खर्चा भेजित है, पूरा घर चलत है। हाँ, तो घर का खर्चा भेजत हो, तो हमरे लगे खर्चा नहीं भेज सकतू, हैं? मानित कि तुम हर महीना भेजत हो, ई महीना का हमरे लगे भेज दिया खर्चा, हैं? हमहू साड़ी सूड़ा लई लई, अपन जौन है कि नैहरे चली जाई, अपन तनिक मेकअप सेकअप लई लई, अपने खातिर खर्चा कर लई पर्सनल। जब देखो जब घर का पैसा लगावा करत बूढ़ा के बैंक अकाउंट में, हमरे बैंक अकाउंट में कबो लगाई दीन करो। अरे यार चमेली के महतारी, तुम समझे कोशिश करो। अब हम तीनों भाई जब यक्के में हैं, तो अबे अलग खर्चा कैसे लगाई दई, हैं? अबे तो सबे जने अपन अपन कमाई अम्मा का दियात, तो हमहू दईत है। ऐसे अलग खर्चा लगउबे तो अम्मा गुस्साई जाई, अम्मा को ना नीक लागी फिर। तुमका ना अपनी महतारी के गुस्साब ज्यादा दिखात है, हमार गुस्साब नहीं दिखात। अरे यार चमेली के महतारी, तुम समझे कोशिश करो। अब हम अ छोटकऊ दुइन जने कमाइत है दिल्ली में यहाँ, अ दुइ जने घर का खर्चा लगाइत है। बड़े भैया तो जनतुआ उ कमात धमात नहीं ना, हैं? उ घर मा घर संभारत, खेत संभारत, तो फिर दुइन जने कमाई में अतना बड़ा घर परिवार चलाए रहन, कसक तुमका पर्सनल खर्चा लगाई दियाबे तो फिर अम्मा के बैंक अकाउंट में का लगउबे? चला ठीक, हम फोन रखित है। ले मोटकी पतोहिया, खाना बनिगा कि नहीं? हाँ सासू अम्मा, बनिगा, बैठत जानी खारित है। हले सासू अम्मा, तुमहू खाओ। ए जी, तुमहू खाई लिया, आज दाली रोटी बनावा है। हाँ, हाँ, कौनो बात नहीं ना, सब्जी लाइन नहीं पाए ना। आज जाए, आज पैसा वैसा दे दिया, बल्ला आए जाए। का रे छोटकी मंझली, तुम सब हमका काहे देखत हो ध्यान से? ए सासू अम्मा, एक बात बताई? का है रे पतोहिया? का है छोटकी? पहिले इनका सुन लिया मंझिलाई की, अपनी पतोहिया का, फिर हमारी सुनियो। ए सासू अम्मा, एक बात बताई? तुम्हरी सबकी घर परिवार के चलावे के चलता ना, हमार मनसेधू हमरे बैंक अकाउंट में पैसा नहीं लगावत है, तुम्हरे बैंक अकाउंट में पैसा लगावत है, हैं? अरे हम तो कहित है, हमार मनसेधू हमरे बैंक अकाउंट में लगावे, छोटकी के मनसेधू छोटकी के बैंक अकाउंट में लगावे, तो आपन आपन खर्चा ना संभारी, अपने अपने लड़कन बच्चन का आपन पर्सनल खर्चा ना संभारी। अच्छा, तुम तो सब जनी अपने अपने मनसेधू का पैसा का लगाई, आपन आपन खर्चा संभारिया, हैं? और रही गई बात बड़की बड़काऊ का, ई जौन घर दुआर खेती पाती पूरा सब संभारत है, खेती वेती करवावत है, इनका खर्चा को दिए आई फिर? अब हमरी सुन लिया सासू अम्मा, भगवान इनहुन के हाथ पाँव दिहे हैं कमाए न जाए के। जौनी तरह हमार दोनों जनन के मनसेधू कमात दिल्ली बम्बई, हैं, रातों दिन उफारा करत ही, तबहिना हमका पंचन का पर्सनल खर्चा नहीं दे पावत ही। वही तरह यहू जाए, अपनी मेहरिया खातिन कमाई जाए, अपने लड़िकन बच्चन खातिन कमाई जाए, केहू कहू का जिम्मेदारी लिहे का? रही गए बात खेती के, तो खेती उठाई दिया दिया। हमरे जीते जीते हम खेती अधिया उठाई, हैं? इमा दिक्कत ही का है? दुई लड़िका अपन घर का बाहर कमावत ही, घर का खर्चा चलावत ही, एक लड़िका हमार घर के खेती, घर दुआर संभारत ही, इमा परेशानी का है तुमका? आखिर छोटका मंझिला हम बैठा तो रहित नहीं, हैं? पूरा घर दुआर, हरहा चौवा, खेती पाती के जिम्मेदारी हमहीं तो लिहे है ना। मान लिया वही दुई जने घर के खर्चा चलावत तो हम खेती पाती में करित है, हैं? तोहरे सबके लड़िका बच्चा दुई जनन के खात पियत ही हमहू सब जने, हैं? एक में यहाँ भाई बंटवारा नहीं बा, काम धंधा होई रहा, इमा परेशानी का है? ए बुढ़ंचा, एक बात हमार कान खोल के सुन लिया, हम नहीं जानित कुछ, हमका अपने मनसेधू कमाई चाहिए बस, ई घर में अब नहीं लगावे का, समझ गए? बहुत एक कंचा लाई लीना है, अपन अधिया खेती दिया चाहे जैका दियो। हाँ नहीं तब कमाए कमाए इनके बैंक अकाउंट में दियत, ना अपने मन का खाए पाई, ना अपने मन का पहिरे पाई। यहू जाए कमाए जाए, इनके हाथ पैर नहीं भगवान काटे हैं, जाए अपन कमाए, अपन लड़िका बच्चा चलावे। और दिया खेती अधिया, खेती, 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 खेती के नाम पर हियाँ बैठी। हमार पंचन के मनसेधू कमाए कमाए पूरा घर दुआर चलावत। हमका आपन मनसेधू कमाई चाहिए बस, हम नहीं जानत कुछ। तो ठीक है, आज से हमारा फैसला, आज के बाद इसी हम खेती ना करब। काहे हम दिल्ली बम्बई कमाए नहीं जानित है, हमहिन काहे सबके जिम्मेदारी उठाई? मोटकी, तो अबहिन खाना पैक कर, हम खाए लइत, अबहिन हम दिल्ली निकालित है, कौनी बस से हम निकाल जाबे। अब हम आज के बाद खेती न करबे। बतावा भला, खेती पाती सम्हारी, घर दुआर सम्हारी, नेवता हकारी सबके करी जाए के, सब कुछ सम्हारी, ऊपर से सुनबो करी। हमका नहीं रहे के अभी घर मा, हमहू जाई कमाब, हमहू अपने मेहरिया के लगे के लगौबे। दई दियो अम्मा खेती वेती दई दियो। जब इनके पंचन के समझे में नहीं आवत है कुछ, तब अलगे उझे का मन है तो कइ लियो अलग उझा। हाँ, कइ नहीं ले तू, कइ का सुनावत हो? अरे ई का कहत बेटवा, पगलाई गए का तोय? नहीं अम्मा, हम पगलाए वगलाए नहीं गए, पूरे होशो हवास में बोली थे। मोटकी, तो खाना पैक कर, हम अबहिन दिल्ली जाए के तैयारी करी थे। ई का है कहा तो, माना थोड़ी छोटी मोटी बात हो जाए, तुम चले जाइए तो यहाँ घर दुआर खेती पाती नेवता हकारी जौन सब आवत ही बटत ही को जाई कही के आए, एको मनसेधू घर में ना रही है, तीन में तीन है, तो फिर कैसे का होई? ए बड़कई जीजी, तुम ज्यादा ना टिपी टिपी ना करो, समझ गई? नेवता हकारी के देखे घर में मनसेधू नहीं रहत, मनसवा नहीं रहत, नेवता हकारी नहीं हुआ था, हैं? हम तीनों जने मिलके नेवता हकारी करा जाई, जा दिन का कमाई दियो, खेती पाती अधिया दियो, हमका अपने मनसेधू कमाई चाहिए, अभी घर में ना दिया एको रुपया। अच्छा, ये हमका जौन कहे कहो, ई मोटकी गई है, कुछ कहा तुमका पंचन का जरूरत नहीं, समझ गई? कहू कहू कमाई नहीं खात है। अगर हम ई घर मा खेती पाती सम्हारित, मेहनत मंजूरी कर रहे हैं ना, मेहनत कर रहे हैं तो तुम पंचे खात हो, और छोटका वो मंझिला कमाई के दिया तो हम पंचे खाई, बात बराबर ही। अब वही का हमें मेहरिया का ना सुना, हम यही लग्गे न जाइत है। जाओ, सबका यह फैसला है तो जाओ, हम सारी खेती दे दिया बधिया। आपन मनई छूटे लाग त बड़ा इनका जौन है दुख भवा। हमारे पंचन के मनसेधू तनी तनी दूरी परे रहती, कमाए कमाए घर मा खर्चा चलावत। जावनी की तरह रहे, फोन उन करत रहे, ठीक है। अब कबो हमसे अलग नहीं भया, हमरे बड़ा दुख लागत है। शुरू से जब से हमार बियाह भवा है, जब से आज तक का हमरे साथे ये घरहिन मा बितायो है, खेती पाती कर्यो, हमरे साथे रह्यो, यही खातिर हमरे बड़ा दुख लागत है। देख लिहे वो छोटकी, देख लिहे कतना दुख लागी रहा। हम पंचे जब से बियाह भवन, हम पंचन के मनसेधू दिल्ली बम्बई पार लगाए, हम पंचे यहाँ अकेले रही थे। अब इनके मनसेधू हमेशा मटकव के साथे रहा थी। अब आज छूटे लागी तो आज बड़ा दुख भवा। वही तो, इन्हन के तो जानी परे हमारे पंचन का दुख। अच्छा ठीक है, रोआ ना, परेशान ना हुओ, हम फोन उन करा करबे। बस यहाँ है कि कहू समझे वाला चाहत है, नहीं तो हम आराम से खेती पाती यहाँ करा करित रहन अपन। अब दूसरे का अधिया गलाई महतरिया दई, पता नहीं कैसा का अनाज हुए, कैसा कहू दिए, का दिए, का ना दिए। अगर तीनी मनसेधू घर मा ना रही हैं तो समझ लियो मनई बहुत फायदा उठावत है, लेकिन अब केहू समझे के घर परिवार मा तैयार ही नहीं पंचे तो का करा जाए फिर। हे बेटवा, जाओ, अब जौन होई, जौन होई। अधिया गलाई दिया इनका परी, जब केहू समझत नहीं त जाओ। तोहूँ कमाओ, अपन लरिका बच्चा द्याखो। छोटकऊ मंझलऊ अपने लरिकन बच्चन का खर्चा चलावे, तुम अपने लरिकन बच्चन का खेती दे दिया बधिया, उ का करी। हे जी, जल्दी अच्छा लौट आए, अब जाते हो तो ठीक है। अतने दिन तक हम तुमसे दूर ही ना रह पउबे। कैसे जेठानी जी दूर ना रह पाई हा? हाँ, अब का, हमहिन सब नहीं दूर रहित है, हैं? हमहिन सब अपने अपने मनसवन से दूर रहित, अपने अपने लरिकन का पालित पोसित है। जौनी तना वही तना तोहू रहा तो तोहू का तो पता चलाई, हैं? ए भैया, जा हियाँ से, नहीं दुनिया भर के परपंच करे खातिर खड़ी ससुरी। ठीक है अम्मा, अच्छा ध्यान रखा जाए अपन अपन सब जने, हम चली था। जा अपन ध्यान रखियो, टिफिन में खाना वाना पैक करके अच्छा रख देना, खाई लियो टाइम से, ठीक है, टाइम टाइम से खाए जायो। हाँ ठीक है, टेंशन न लियो, हम जाइत अच्छा। सासू अम्मा कैसे जियब अकेले? आज तक का इतने साल होई गई, कब अपने बिना मनसवा के हम नहीं जियन एको दिन अपने ससुरे भैया, अब कैसे जीबे? चल रे छोटकी, चल पतोहिया चल, कौनो बात नहीं, धीरे धीरे आदत पड़ जाई पतोहिया। मिल गए तुमका सबका सुलकुंती, अब तक खुश होई हो? हाँ बुढ़ंचा, अब खुश है ना। ए हरामखोरे, ई जौन न करवाई दिए, तौने थोड़ा है, पूरे घर का चित्थर बित्थर मचाई देती हैं। चल पतोहिया चल, अब देखा को खेती पाती सम्हारत को कैसे का करत, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। हाँ सासू अम्मा, अगर इतनी समझदार होती देवरानी दोनों हमारी, तो काहे का आज ई नौबत अउते। कम से कम पिंकीवा का बाप अच्छे से खेती पाती सम्हारत रहे, आपन अपने हाथ है, मनई अधिया गलाई दियो, का अनाज निकरे, का दिए, का करे, का ना करे। चल पतोहिया, अब बोलाई काका कहिया उनसे पूछी, अब केहू लिए वाला हुआ तो अधिया दे दीन जाए। अरे, यहाँ पार्किंग में कौन पड़ा है ऐसे? हेलो, अरे सुनिए, यहाँ ऐसे क्यों सो रहे हो? हेलो, सुनिए, अरे सोना है तो अपने घर में सोइए, यहाँ पार्क में हम जैसे लोगों की घूमने की जगह है, हाँ? यहाँ सोने की जगह थोड़ी ना है। अरे, लगता है ये आदमी तो बेहोश है। हाँ जी, यहाँ क्यों सो रहे थे बताइए? यहाँ हम लड़कियाँ सब लड़के घूमने आते हैं, ये कोई सोने की जगह है? अरे मैडम, तुम कौन? तुम्हारा नाम क्या है? तुम हो कौन और कहाँ से आए हो? पता नहीं मैडम हमारा नाम क्या है, हमें तो कुछ याद नहीं आ रहा। याद नहीं आ रहा है? इसका मतलब तुम्हारी कहीं याददाश्त तो नहीं चली गई? कहीं किसी ने तुम्हें मारा है, झगड़ा हुआ है तुम्हारा? पता नहीं मैम, हमका याद ही नहीं आ रहा कुछ। अच्छा अच्छा, कोई बात नहीं। कहाँ जाने वाले थे तुम? पता नहीं मैम, मैं कहाँ से आया हूँ, कहाँ जाने वाला हूँ, कौन हूँ, क्या नाम है, हमको कुछ याद नहीं आ रहा। अच्छा चलो कोई बात नहीं, मैं एक डॉक्टर हूँ, तुम मेरे यहाँ पहले इलाज करवाओ, जब तुम्हारी याददाश्त वापस आ जाएगी तब तुम चले जाना, अभी ऐसे कहाँ जाओगे? ठीक है, चलो उठो, मेरे घर पे चलो, और वहीं पे क्लिनिक है मेरे घर पे, मैं तुम्हारा इलाज करूँगी पहले। चलो उठो उठो, चलो आ जाओ मेरे क्लिनिक पे, चलो तुम्हारा इलाज करती हूँ पहले। ठीक है मैडम। पिंकी बिटिया, जाओ अपनी अम्मा से कह दिया चाय दिया दादी का यहाँ, जाओ। ठीक है दादी। लियो दादी, अम्मा तो आई गई। हाँ ले सासू अम्मा, चाह पी लियो। हाँ, चाह तो पी ले, अबे का रे पतोहिया? अरे का बताई सासू अम्मा, उनका फोन मिलाइत है, हम सोचेन कि चलो पहुँच गए होइहैं, अब बातचीत करके एक बार तसल्ली तो कर लई, ठीक ठाक पहुँच गए दिल्ली कि नहीं पहुँच गए। उनका फोन ही स्विच ऑफ I रहा, कुछ समझे में नहीं आए रहा, हमार जिउ नहीं लागत सासू अम्मा। अरे पतोहिया, अरे का पता अपन बिजी होइहैं, धरे उठाए में सामान सट्टा अपन सेट करे में लाग होइहैं। अपन जौन है कि जब छुट्टी पाई तो फोन करी, आ फिर आरामो तो करे के होई खाए पी के, हैं? तो टेंशन ना ले। हाँ मम्मी पापा जौन अब बात करिहैं, टेंशन काहे लेतू है? जा काम धंधा कर, तो ज्यादा ना दिमाग ना लगा। अबे हमार बेटवा खुदे फोन करी जब छुट्टी पाई तो आराम आराम करके तसल्ली से। हाँ। अरे ठीक है सासू अम्मा, एक बार खाली फोन करके बताई देती कि हम ठीक ठाक पहुँच गए ना, बस फिर हमका कौनो दिक्कत नहीं ना। अपन हाल चाल मिल जाती खाली बस, वही में जिउ धरा, हमार कौनो कामे में मन नहीं लागत है। जा चाह पानी करू जाए तो है तो और फालतू में है। ठीक है सासू अम्मा, जाइत है। पतोहिया हमार ज्यादा टेंशन, अब कब छूट नहीं न हमार बनवारी बेटवा, अब पहली बार गवा है बाहर देसा परदेसा, तो पतोहिया हमार बड़ी टेंशन में है। ए दादी, पापा कहीं अइहैं फिर? अरे आए जइहैं पिंकी बिटिया, जल्दी आए जइहैं तोहरी पापा, पापा अइहैं, चाचा अइहैं, दोनों आए। ठीक है दादी। खींचे रहो रे छोटकी, जल्दी जल्दी कपड़ा, हम तुम कपड़ा खींच लीन जाए, छुट्टी पावा जाए अपन काम से निपट के। ए मंझिला जीजी, आज वह पुड़िया वाली, वह नूपुर लाए ना, नूपुर मेहंदी, तो वह हमरे बारन में लगाई दिहे तई। अच्छा चल ठीक है, लगाई दिया। बार बड़े कुइरे कुइरे होई के, थोड़ा चमक मक आई जाई। ठीक है, ठीक है, हम लगाई दिया। हाय दैया घरहिउ मा बैरन देवरानी, हाय दैया घरहिउ मा बैरन जेठानी, सोने के कजरौटा मा हम काजर पार्यो, हम काजर पार्यो, हाँ हम काजर पार्यो, हाय दैया हौदा मा पारई जेठानी। का छोटकी मंझली होरी, जब से हमरे मनसवा गए हैं परदेस, तुम पंचे सूधे मुँहे बात नहीं करतू। अरे चलो जौन होइगा लड़ाई खाई जौन होइगा, अब तो चले गए, अब तो कम से कम सूधे मुँहे बात करो, अपन एक्के मइहाँ रहा जाए, सब जनी एक्के मइहाँ मिली जुली काम करा जाए। का बड़कई जीजी, एक्के तो रही जाई थे, कौनो चूल्हा अलग जलत ही? आय, चूल्हवा तो एक्के ही जलत है, एक्के में काम धंधा होत ही। और रह गया बोली ना बोली के बात, तो अब तुमका जान परा है ना कि जौन हमें पंचन के सजनन कइहाँ जौन है कि हमरे पंचन के मनसेधू कइहाँ, आय, अतनी अतनी दूर रहत ही, पंचे अत्ती अत्ती दूर रही तो लइका बच्चा लिहे, आय, आराम से कमाई कमाई दियात, बैठ बैठ सब जने खात जात हो। अब तुमहू तो जानी परा है दुख दर्द। नहीं, नहीं, ई बात तो सही कहत है। अब हमहू का जानी परत है, सही बात है। जानी परा है ना, तब जानो कौनी बीते हम पंचे रही थे। छोटकी मंझली होरी, ऊ कहे के मतलब नहीं रहा। दुख दर्द तो होते, लेकिन जब से गए तोहार जेठ, अबई तक का उनका फोन नहीं आवा, फोन स्विच ऑफ जात है। तो वही से हमार जिउ घबरात है मारी। यह लागत कि कौनो काम में मन नहीं लागत हमार। यह लागत कि बस एक बार बात करके फोन में हाल चाल बताई देती कि हाँ, हम सही सलामत की तरह पहुँची गए ना। बतउबई करिहैं जब पहुँच गए, जब टेम पइहैं तब। अरे कबहू अकेला गए नहीं ना, तुमका पता है कम पढ़े लिखे हैं, उनका पढ़ाई लिखाई कुछ होता तो नहीं ना। अब छोटका देवर मंझले देवर के बात अलग, वे पंचे पढ़े लिखे हैं, अभी पहली बार गए हैं, मारे गुस्सा में ताव में चल दिहिन, अब पता नहीं हुआँ कसक पहुँचे हुए कसक नहीं, अब कहाँ गए हुए, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। कि तो छोटका मंझला के पास फोन करके देखा तू तो भला। हाँ, हाँ, तुम कहते हो तो तुम्हारी यही इच्छा पूरी करे दई थे। और तो उनके पास जाती तो फोन करके बतौती ना, रातों दिन फोन करा थी। उनके पास ना गए हुए, मारे झनक्का के गए, कहूँ अलगे काम करिहैं। और का जरूरी हमरे पंचन के मनसवन के लगे काम कराए, जाके हुआँ जौन है हुआरा भूने, उनकी कोपड़ी हुआरा भूजे। अच्छा, कौनो बात नहीं, एक बार फोन करके देख लेतो कि उनके लगे पहुँचे हैं का। कर दिया मंझले जीजी, तोहिन फोन कर दिया। हमरे के बैटरी नहीं, तुमहिन कर दिया छोटका। चलो हम करे दई था। हेलो। हाँ कलुआ के महतारी बोलू। अरे कल्लू के बाप, हुआँ पहुँचे हैं का ई जौन है कि बड़काऊ? नहीं, हमरे लगे नहीं आए, अपने यार दोस्तन के पास कहूँ तो गावे भए होइहैं, न तो हमरे लगे आए, न तो मंझलऊ के लगे आए हैं। बस, बस, यह पूछे का रहा है। बड़काई जिज्जी पूछती रही, हम कहन बताए देबे, उनका फोन वोन नहीं आवा। चला ठीक, अच्छा हम काम करी, काम पहन, ठीक है? का कहिनी, उनके लगे नहीं पहुँचे, जहाँ का गए हुए माँ टेकी झाड़ी के गए, का अपने भाइन के लगे नहीं जाए सकत रहे? भाइन के थ्वारे करके बुलावे के गए रहे तो फोन करती, भाई ले लेती स्टेशन पर से। अपने भाइन के लगे नहीं गए, कहूँ अंते गए। अरे अब भाइन के लगे जाती तो अत्ती टेंशन ना रहता है, अंते गए, फोन फान नहीं करें, हमार जिउ नहीं लागत है। खैर, घर दुआर तो बड़ा अच्छा बना है मैडम का यहाँ। लीजिए, कॉफी पीजिए। काफी का होत है? अच्छा, पी के तो देखिए। अच्छा ये बताइए, नाम वाम याद आया कुछ कि नहीं? कहाँ मैम, कुछ भी याद नहीं आवा हमका। अच्छा चलिए, अब मैं क्या कह के बुलाऊं? एक काम करते हैं, तुम्हारा नाम हम अजय रख लेते हैं, ठीक है? जब याद आ जाएगा नाम, तब असली नाम से पुकारेंगे। अभी हम तुम्हें अजय बोलते हैं, ठीक? ठीक है मैम। तुम्हारे सर पे ना बहुत गहरी चोट आई थी, मैंने पट्टी कर दी है पीछे से, थोड़ा सा बैंडेड लगा दिया है, इसीलिए तुम्हारी याददाश्त चली गई है। अच्छा, अच्छा। चलो कॉफी पियो, ज्यादा दिमाग पे जोर दबाव मत डालो, जब याद आ जाएगा तब याद आ जाएगा। ठीक है मैम। बहुत अच्छी बनी है कॉफी। चलिए ठीक है, पी लीजिए। मैडम, आपके घर में अउ कऊ नहीं का? नहीं, मैं अकेली रहती हूँ और मैं एक डॉक्टर हूँ। अच्छा, अच्छा। क्या हुआ? अरे कुछ नहीं मैडम, दूरी बैठा था पछारी के। अरे तो क्या हुआ, इस कमरे में कौन है? मैं हूँ या फिर तुम हो? हमारे इतने से बड़े घर में मैं ही और तुम तो हो। अच्छा ठीक है, तुम यहीं रुको, मैं अभी आ रही हूँ। अरे मैडम आए कि हमका हियाँ से कैसे न कैसे निकर के जल्दी से जल्दी जाए के पड़ी। अरे भगवान, ई का या मैडम, कैसे कपड़ा वपड़ा पहन के आई? अरे अजय, क्या, क्यों परेशान हो? अरे रात हो गई है, अब चुपचाप जो है कि तुम एक साइड में लेट जाओ, मैं भी लेट जाती हूँ। नाइट ड्रेस पहनी हूँ, इसमें घबराने वाली क्या बात है? मैडम, हमका जाए का है, कहूँ हम चले जाबे अपन, हम जौन है कि हमका नहीं रहे हियाँ। देखो, तुम्हारी याददाश्त वापस नहीं आई है, तुम कहाँ जाओगे? अरे मैं एक डॉक्टर हूँ और डॉक्टर होने के नाते किसी की जिंदगी बचाना है, ना कि उसे गंवाना, ठीक है? जब तक तुम पूरी तरीके से ठीक नहीं हो जाते हो, जब तक मैं तुम्हें जाने नहीं दूंगी। मेंटल इश्यूज हैं तुम्हारे अंदर अभी। चलिए, लेट जाइए, एक साइड में तुम, एक साइड में मैं। हमसे सहियो न जाए बोली दूनौ जून बलमवा लै चलत्या रंगून बलमवा ना। हमसे सहियो न जाए बोली दूनौ जून बलमवा लै चलत्या रंगून बलमवा ना। हमरे देवरनिया जी के बात हमसे सहियो नाही जात। ओ हमरे जेठनिया जी के बात हमसे सहियो नाही जात। हमसे सहियो न जाए बोली दूनौ जून बलमवा लै चलत्या रंगून बलमवा ना। जा अपन उपला उपला लइके अपन आगे चूल्हा उल्हा बार दिए जा, खाना आज संझा का जूनी तोहार बनावे के बारी आए। हम पंचे गन ना अपन लकड़ी काटे, लकड़ी काट के लइके आए गन हम छोटकी ओरी। ठीक है, अब घर भरन के खाना बनावे तोहार जिम्मेदारी। ए ठीक है मंझिला होरी, हम कर लियाबे। कम से कम निकी तर से बोला तो करत तुम छोटकऊ। का निकी तर से बोले? बोलत तो जात हो कोई भी तो बोली। जब से हमार मनसवा गवा है, जब से तुम दुई जनी निकी तर से बोलब छोड़ दिहो, जैसे लागत जेठानी का मान सम्मान करब छोड़ दिहो। एक तो हम ऐसन परेशान है, जौने दिन से गए हैं आज तक का अतने दिन होई गई, ना तो उनका फोन मिले, फोन स्विच ऑफ जाए रहा, फोन नंबर का जानी फोन गिराए दिन का होई गवा, हमें समझ में नहीं आवत है, कहाँ है कहाँ नहीं, ना फोन करके बताई नहीं आज तक का। तो यही में हम पंचे का करी? हमार बेटवा का जानी कहाँ का गवा, जब से गवा फोने नहीं करिस। चल रे छोटकी। बड़की। हाँ सासू अम्मा। हे बड़की, हम जानी त तोय परेशान है, जब से हमार बनवारी बेटवा गवा है, आज तक का फोन नहीं करिस अबे तक का। का जानी काहे फोन नहीं करिस, हमरे कुछ समझ में नहीं आवत री। वह त सासू अम्मा हमहू कही था, हम नहीं जानित रहन कि ई भी चले जइहें त फोन फान तक का न करिहें। अब देख लियो, 5-6 महीना हुए चाहती हैं, आज तक का फोन फान नहीं करिन है। का बताई, का न बताई, हमरे कुछ समझ में नहीं आवत सासू अम्मा, ना त हमारे काम धंधा मन लागे। अरे कम से कम एक बार फोन करके बताए देती कि जहाँ हम सही सलामत हैं, काम धंधा करती चाहे ना करती, बस एक बार हाल चाल मिल जाती बस। फोन मिलाए स्विच ऑफ जात है। अरे सासू अम्मा, रोज रात दिन सुबेरे शाम दोपहरी एक दिन में का जानी हम कई बार फोन मिलाए चुके, लेकिन फोने नहीं मिला, स्विच ऑफ जात है। हे भगवान, हे विधाता, जहाँ हमार बेटवा हुए सही सलामत निकी तर से हुए भगवान। आखिर उका होश हवास नहीं, मेहरिया है, लड़का बच्चा है, आई उका खुदे खबर लिए के चाहिए, महतारी है, उका घर परिवार है। वही तो सासू अम्मा समझ में नहीं आवत है। अरे हमसे ना बात करती, तुमसे तो बात करिन लेती। समझ में नहीं आवत हमका काहे फोन नहीं करे। हमार मन बड़ा घबरात है सासू अम्मा। चल अच्छा ठीक है, टेंशन न लियो दुलहिन, जा अपन जौन है कि काम धंधा करो जाए, फिर का बताइए, का पता आइन जाए फोन वोन। ठीक है सासू अम्मा। का जानी हमारे बेटवा काहे फोन नहीं करिस अबे तक का। आखिर का उका नहीं जानी परत? अरे जब मनई पहुँचत वही लग्गे फोन करत कि हम पहुँची गए ना। बताओ, 5-6 महीना के भिनसार होइ गया, नहीं कौनो होश हवास नहीं, न हाल खबर नहीं लिहिस। रानी, कहाँ आई हो, कौने पार्क में घुमावे लइके हमका? अरे अजय, अब तो मैं तुम्हें पूरी दिल्ली घुमाऊंगी। अब आज से तुम मेरे हस्बैंड हो, हम पति पत्नी हैं। पता है अजय, तुम मुझे बहुत पसंद आए। तुम एकदम सीधे सरल और हमारे साथ कितने अच्छे से रह रहे हो। हमने सोचा क्यों ना, तुम भी सिंगल हो, हम भी सिंगल हैं, शादी कर लिया जाए। अब हमारे साथ पूरी जिंदगी मेरे साथ ही रहना, क्या टेंशन है? अरे डॉक्टर हूँ, कमा रही हूँ, और क्या करना? ठीक है अजय, पता अजय, मैं तुम्हें बहुत चाहती हूँ। चलो फिर डार्लिंग, कुछ खा पी लेते हैं। अरे मैं तुम्हें ऐसा वैसा खाना थोड़ी ना खिलाऊंगी, हाँ? अरे चलो किसी रेस्टोरेंट में अच्छे से मैं खिलाती हूँ। डार्लिंग, अरे ई तो हमार बनवारी भैया ही, ई हियाँ का करत ही और ई मैडम का डार्लिंग बोलत ही, कुछ समझे में बात नहीं आए रही, पता करे का परी। बनवारी भैया। कौन हो तुम? अरे मैम, ई जौन खड़े हैं तोहरे बगलिया, ई हमार भैया हैं, हमार भाई बड़े, बनवारी। क्या तुम्हारा नाम बनवारी है? अरे नहीं रानी, मैं तो इस आदमी को जानता तक नहीं हूँ। अरे भैया यार, काहे झूठी बोलत हो? देखिए, ये कोई बनवारी नहीं है, ये अजय है, मेरे हस्बैंड, ठीक है? अरे मैडम, तुमका कौनो गलतफहमी भई, लागत तुम्हार याददाश्त ठीक से याद ही नहीं। ई तुम्हारी हस्बैंड कैसे होइ सकत ही? ई तो हमरे गाँव का हमरे भाई आही, हमरे घर के, आए, हमार बड़े भाई आही, तो शादीशुदा हैं, आए, काहे आप मजाक कर रही हो? क्यों फालतू में यहाँ ड्रामा कर रहे हो? चलो निकलो यहाँ से। कहीं ऐसा तो नहीं ये आदमी सच में इसका भाई हो? तब तो ये अगर इसकी याददाश्त वापस आ गई तो फिर क्या होगा? सच में शादीशुदा तो नहीं है अजय? अरे क्या सोच रही मैम, मैं सच में इनका भाई हूँ। अरे यार रानी, ये हमारा कहाँ से भाई हो सकता है? मुझे तो याद ही नहीं है, मुझे तो अपनी याददाश्त ही नहीं याद है, क्या है, कौन हूँ मैं, क्या नाम है। अरे भाई साहब, तुम्हें कोई गलतफहमी हुई है। का? तुम्हार याददाश्त चली गई? हाँ, इसकी याददाश्त चली गई थी। अरे भैया बनवारी, याद ही करो बचपन के, तुम्हरे साथे खेलेन, उठेन, बैठेन, पढ़ेन, लिखेन भैया, और तुम पढ़ाई छोड़ दिहे रहे, आए, जब बप्पा खतम होइ गए रहे, तो तुम पढ़ाई छोड़ दिहे रहे, मजूरी धतूरी करे लागी रहे, आए, कि घर का खर्चा अपन जौन है कि चलाए के पढ़ाई लिखाई भइवन का। याद ही करो, कितनी मुसीबत से हम लोगन का पढ़ायो लिखायो, याद ही करो। एक और है छोटी भाई अब, ए भैया, ऊ दिन याद करो, जौन तुम काम करत रहेव ईंट गारा का, तो तुम्हरे चोट लाग गए रहे, दवाई पट्टी भय रहे, कतने दिन तक का फिर घर में बैठ के सब जने सेवा करिन रहे। आए, तुम रोवत रहेव कि हम काम करे जाबे जबरदस्ती, जौन है, लेकिन अम्मा होरी तुमका जौन है बांध दिहिन रहे कि ना जाए जौने, याद करो ऊ दिन। अरे हाँ, हमका तो सब कुछ याद ही आई गवा। अरे तोय मझिलौना ही रे। अरे हमार भैया, सब कुछ याद आ गा हमरे भैया का। ए मझिलौना, हमार याददाश्त चली गा रहा, अब हमका सब कुछ याद आए रहा। हम आएन ह जही गाँव से, त स्टेशन पर से उतरेन, एक पार्क मा आएन, त उहमा जौन गुंडे आइ गए, हमार अटैची का सामान वामान सब जौन है निकाल लिहिन, खाना पीना, कपड़ा लत्ता, पैसा, सब कुछ निकाल लिहिन। हमका खूब मरबो भये हैं। और खोपड़ी में हमरे चोट लाग गए रहा, हमार याददाश्त चली गए रहा, तो हमरे याददाश्त अब वापस आई गए। अरे बाप रे, कहीं ऐसा ना हो ये सच में अपने गांव चला जाए हमें छोड़ के। मैंने इससे शादी कर ली है, मैं इसे बहुत चाहती हूँ। हे भैया, अब चलो घर, ठीक है? 6 महीना से, 7 महीना होइ गई, रोज फोन आवत जौन है कि मझली हुनका, छोटकी बड़कई भौजी हुनका कि कौनो खबर मिली, कौनो खबर मिली, ना तो तोहार मोबाइल नंबर मिले, ना फोन मिले। आज अचानक हियाँ हम पार्क में आएन घूमे तो तोहू मिल गए, नहीं कहाँ मिली, किस्मत मिलाई दी सब। चलो घरे, भौजी बहुत परेशान है। क्या ये अजय सच में शादीशुदा है? हे भैया, ई मैडम कैसे? मंझलऊ, जब हमार याददाश्त चली गए रहे तो यही मैडम, ई डॉक्टर हैं, इनका नाम रानी है, यही हमार इलाज करिन ही। ई हमारे साथे यार का बताई, अब हमका तो याद ही नहीं रहा। अब जौन है आपस में दोस्ती भय, प्यार भय, शादी होइ गए। अब हम करी तो का करी, बीच मझधार में फंस चुके ना। अरे भैया, ई का करे हो? बियाह कर लिहो, अब हमें बड़कई भौजी का का होई भैया? अरे यार, का बताई हम, फिलहाल बाद में सोचा जाई, चला जाए गाँव मोटकी, तोर भौजी बहुत परेशान होई गए होई। 5-6 महीना बताओ, हम न फोन पर बात करेन, न अम्मा बहुत परेशान होई। हे रानी, अब कुछ दिन के लिए हमका गाँव जाए के पड़ी, अब हमका सब कुछ याद आ चुका है, हम शादीशुदा हन यार। अब याददाश्त चली गई रहे तो हमका कुछ पता ही नहीं रही। हमार खुद पहले से एक बीबी है, हम बहुत प्यार करी थे अपनी बीबी से, हमका जाए दियो, हमका जाए के पड़ी। ऐसे कैसे मैं जाने दूं? हाँ, मैंने इलाज किया, इतने दिन रखा, 5-6 महीने, हाँ, तुमसे मेरी शादी हुई है, ऐसे कैसे जाने दूं? अरे मैडम, समझे कोशिश करव, हमार जौन बड़कई भौजी हैं बहुत परेशान है, रोए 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 एकदम हालत खराब होइ गए हमें महतारी हुन के। तुम पागल हो, ऐसे कैसे मैं जाने दूं? अगर ये चले गए, हमेशा के लिए वहीं रह गए तो मैं क्या करूंगी? मैंने भी तो इनसे शादी की है, इसमें मेरी क्या गलती थी? मुझे क्या पता था कि ये शादीशुदा हैं? मैं इनसे बहुत प्यार करती हूँ। अब का करा जाए मंझलऊ? हाँ, एक शर्त पे मैं जाने दूंगी। कौन शर्त रानी? अगर जाना ही है तो मैं भी चलूंगी तुम्हारे साथ, ठीक है? अकेले नहीं जाने दूंगी। अरे तुम का हुआँ कैसे जइहो? का जवाब दियाबे हुआँ हम? हे भैया, आज नहीं तो काल बतवइन का परी, लइके चलो इनका, ठीक है? लेकिन तुमका जाब गाँव बहुत जरूरी है, ठीक है? अम्मा जौन है इतना परेशान है, भौजी बड़की परेशान है, तुमका बहुत जरूरी जाब, यही लिए तुम चलो हियाँ से, चाहे इनका साथे जाइन का परे। ठीक है रानी, तुम चलो हमें गाँव में एडजस्ट करे, ठीक है? एडजस्ट करे के परी, सब सुविधाएं हुआँ न मिलिहैं। चलो, कुछ दिन बाद हुआँ बता दियाबे कि तुम हमारी दूसरी पत्नी आई हो। ठीक है, वो तो बताना ही पड़ेगा, क्योंकि मैं जो है कि कागज के साथ मैंने शादी करी है कोर्ट में, ऐसे नहीं करी है बिना प्रूफ के साथ। फोटो है, बाकायदा एल्बम है। चलो, झूठ नहीं बोल सकते हो तुम। अब चलो, हमरे भैया की दूसरी पत्नी, चलो। लगाई दे पतोहिया, लगाई दे, फिर हम ला तोहरे लगाई देई तेल। नाही सासू अम्मा, हम लगाई लेबे, का तुम हमरे तेल लगइहौ सास होई के? तब का भवा, जब वो दूनो छोटकी मंझली होरी तोहरे लगौती नहीं तेल वेल, हैं? खुदे आपस में यहाँ दूने लगाई लेती, तो तोहरे आखिर को लगावे, हम लगाई दिया भाई। का जनी हमार बनवारी बेटवा कहाँ हवै, फोन फान नहीं आवा आज तक का। हमरे बड़ी टेंशन रहत, लागत हम ऐसन मर जाबै का रे। हे सासू अम्मा, का बात करतू बेफुजूली की, हैं? ई सब बातें ना करा करो सासू अम्मा, नहीं तब। ठीक है, आवत होइहैं, अउबे करिहैं, फोन उन करबे करिहैं। का पता फोन फान खराब होई गा हुए, ना पैसा वैसा मिले हुए अबे तक का, तो फोन जौन है कि ना चालू भवा हुए। हाँ पतोहिया, तो खुदे परेशान है, हमका दिलासा द्यात है। का करी सासू अम्मा, परेशान तो रातों दिन हमहूँ हन, लेकिन करी तो का करी। ए बड़कई जिज्जी, खुशी मनाओ। काहे का खुशी मनावे रे मंझली? बड़कऊ मिल गए हैं, मंझलऊ कइहाँ काल लइके साथे आए रहे। देख लिया सासू अम्मा, हमका भगवान पूरा भरोसा रहा अपने भगवान पर। अरे पतोहिया, हमहू कइहाँ अपने भगवान पइहाँ, अपने ईश्वर पर पूरा भरोसा रहा। हे मंझिला, आज हम तुमसे बहुत खुश हैं मंझिला। हे इतनी अच्छी खबर बतावे खातिर। कही अइहैं सबेरे? बैठ लेहिन ट्रेन पइहाँ, अब सबेरे पहुँच जइहैं। ए सासू अम्मा, हम तैयारी कर लई, उनके मनपसंद का खाना बनाए लई, जौने आवे खुश होइ जाए देख के खाए तो। अतने दिन बाद हमार मनसवा हमारे साथे होई। असली बात तो जनती नहीं मोटकऊ। तो हमका मंझिलऊ बताए दिहिन। अब सोचित बताइन के का फायदा है, आगे हकीकत द्याखई सामने तब ज्यादा तिनिक मौजाई इनका रिएक्शन द्याखई में। अरे पतोहिया, जौन जौन हमरे बेटवा के पसंद है सब बनाई ले। हे सासू अम्मा, बहिनन से जाई दाल वाल फुलाई दई जाए, उनका माठा का फुलाए बरा, दाली का पूड़ी, आलू का पूड़ी, कढ़ी, उनका जौन है कि करेलू, भात, पूड़ी सादी वाली, ई बहुत पसंद है, सब बनाई ले अब काले। हमरी पतोहिया खुशी के ठिकाना नहीं, जा तैयारी करो। हे भगवान का कृपा है, सब सुन लिहिन भगवान, हमार पंचन के दुख दूर कर दिहिन। सजन दिल्ली से होते आना, बलम दिल्ली से होते आना, सास के लिए साड़ी, ननद के लिए लहंगा, सास के लिए साड़ी, ननद के लिए लहंगा, हमरे लिए चुनरी लेते आना, हमरे लिए चुनरी लेते आना, सजन दिल्ली से होते आना, बलम दिल्ली से होते आना। अरे बाप रे बाप, आज तो हमरे खुशी के एकदम ठिकाने नहीं ना। हे सासू अम्मा, आज सही में हमरे खुशी के एकदम ठिकाने नहीं ना। जब से ये खबर सुनेन है एकदम मतलब का बताई सासू अम्मा, नाचे का मन करत है। नाच ले पतोहिया, नाच ले, हमार पतोहिया इतना खुश होई गए। ए सासू अम्मा, थोड़ा योगा वोगा कर ले जौने, थोड़ा सिलिम सिलिम दिखाई काली आवे तब। हमार पतोहिया इतना खुश है कि खुशी में काव कर रही, उका खुदे नहीं पता। योगा कर ले सासू अम्मा, योगा। अरे ये का या बड़कई जिज्जी करते हो? ए मंझली, हम कहें थोड़ा योगा कर लई, काली आए रहे हमरे मनसवा, तो देखिहैं तो थोड़ा सुंदरी सुंदरी दिखी, थोड़ा दुबरी पतली सिलिम सिलिम है। अरे बड़कई जिज्जी, कालिन पता चली। कर लिए, कर लिए बड़कई जिज्जी, काल देखिहैं बड़कऊ तो एकदम खुश होइ जइहैं। वही तो मंझली हम कहा थोड़ा, सजन दिल्ली से होते आना, सास के लिए पायल, ननद के लिए बिछुआ, सास के लिए पायल, ननद के लिए बिछुआ, हमरे लिए हमरे लिए चूड़िया लेते आना, सजन दिल्ली से होते आना, बलमा दिल्ली से होते आना। ए भैया बहिनी हो रे, जकौ जकौ वीडियो देखत हुए, तो हमरे चैनल का दिव्या आरबीएल नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, ठीक है? और पार्ट 2 काल देखावा जाए, ठीक है? बहुत इंटरेस्टिंग स्टोरी है, आप लोग चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो और जौन घंटे के निशान में का दबाई दियो, जौन सबसे पहले वीडियो आवे तो आप लोगन का मिल सके। तो भैया बहिनी हो रे, पार्ट 2 कमेंट में लिखत जाओ, आगे स्टोरी का बहुत इंटरेस्टिंग स्टोरी है। और अपन अपन जौन है पार्ट 2 लिखत जाओ, वीडियो देखत देखत वीडियो लाइक जरूर कर दिन कर, चैनल का सब्सक्राइब कर दे। तब तक के लिए बहिनी होरी दे इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। हम योगा कर ली बहिनी होरी तब तक।